आज हम आपका कहानी सुनावत है अवसान माता के। आप सब कहानी सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। जय अवसान मैया की जय। बहुत पुराने जमाने की कहानी है, बहुत पुरानी कहानी है। एक जने रहे राजा रानी। राजा जौन रहे, पूरे गांव से, पूरे मोहल्ला से, पूरे टोला से लड़ाई झगड़ा मचाए रहे। केहू का गारी दिए, केहू का मारे, तो सब परेशान रहा उनसे। सब परेशान रहे तो सब बोले आए रानी से, कहे, "बताओ, ऐसे बाटे, ये लड़ाई झगड़ा करत हैं, सबका गारी देत हैं।" तो कहे, "बहिनी, का करी, हमहू के तो मारत हन, गरियावत हन, तो का करी हम?" और रानी जौन रही, वह अवसान माई के पुजारिन रही। पूजा पाठ में उनके बहुत मन लागत रहा, बहुत पुजारिन रही। वह टोला मोहल्ला से केहू के आवे बोलौआ तो जाए, घरे पूजा करें। तो राजा कहे कि एक दिन बहुत गुस्सानिन, टोला मोहल्ला से बहुत लड़ाई केहेन, गारी गुप्ता देहेन। ओकरे बाद घरे आएन तो कहत हन कि अब तू कतो पूजा पाठ में न जाबू। कहीं काहे? कहीं नाही, अब कतो टोला मोहल्ला से पूजा पाठ के बोलौआ आए, अवसान माता के बोलौआ आए तो जाऊ ना। इतना दिन से तू जात बाटू, तुहें काव दे दे यहाँ अवसान माता? कुछु पायु इतना दिन से पूजा करती है, हम तो नाही देखत है कि तुहका काव मिला बाय। तो पहिले के मनई बोलत चालत नहीं रहे, अब उतना रानी का जो बोल देहे तो राजा तो रानी उल्ट के जवाब नहीं दिही। अब मने मन में खूब दुखी होत यहाँ, रोवत यहाँ खूब। तो अब मने मन में कहत यहाँ कि अब हमका कतो से बोलौआ आए अवसान माता के पूजा में तो हम कैसे जाबे? हमका तो राजा मना कइ देहे, रोक देहे जाए का कि अब तू जायू ना। तो रोवत रोवत रानी एक ठोरे नीमी के पेड़ रहा, ये नीमी के पेड़े के तरे बैठ के रोवत रही। ये कहे, अब तो हमका अवसान माता के पूजा में जाए के बरे राजा रोक देहे बाटेन, अब हम कैसे जाबे, कैसे जाबे? इहे बैठ के खूब रोत यहाँ, चिंता करती हैं। तो उतनी देरी में एक जनी बूढ़ा अम्मा, पका पका बार, उज्जर उज्जर धोती पहिर के, डंडा ठेंगत के इनके लगे आई। कहीं, "ये बहिनी, काहे रोवत हा तू?" कहीं कि का करी अम्मा, हमरे राजा जौन है गाँव से, टोला मोहल्ला से, पूरे गाँव से लड़ाई ठाने रहत हैं, सबका गरियावत हैं, मारत हैं, बोलत हैं, सबका, सब परेशान होइ गया बा इनसे। और वही गुस्सा में हमका रोक देहन, कहें टोला मोहल्ला से कतहूँ से बोलौआ आए अवसान माता का तो तू जायू ना। अवसान माता के पूजा में जाए के बा हमका, लेकिन हमका रोके, हम कैसे जाई? तो अवसान माता कहीं, जौन बुढ़िया के रूप में आई रही, कहीं तू जायू, तू जायू और उनका बताए के जायू। कहीं कि जाबे तो बहुत मरिहें, हमका बहुत गरियइहें, हमहू का मरिहें गरिहें, तो हम का करब? कहीं उ कुछु न बोलिहें। आ तू जायू, लेकिन उनका बताए के तब जायू, बिना बताए न जायू। और उनके बरे खाना पानी बनाए के, उनके पूरा व्यवस्था कई के, सवेरे चाय पानी कराए के तब जायू। कहीं कि अच्छा। कहीं माता जी, हमका मरिहें ना? कहीं नाही, कुछ न बोलिहें वो। कहीं ठीक है। रानी अपने घरे आई, रानी अपने घरे आई। अब दूसरे दिन उनका दुरदुरिया में जाए के रहा पूजा में, खूब साफ सफाई किही पूरे घर के, खाना पीना बनाई और राजा से कहीं, "चला खाई ले, हमका पूजा में जाए के बाटे।" तो राजा कुछ बोलत नहीं ना। तो अपने मन में कहत हैं, "इतना हम काल एकर रोके रहिन, लेकिन फिरो तैयार होइ गए हैं ये।" कुछ बोले नाही तो राजा अपन चाय पानी केहेन, खाना पीना खाएन, कहें, "अच्छा तू जा पूजा में, लेकिन आज हमहू आउब, हमहू आउब और देखब कि तोरे सोहगैली में, तोरे अवसान माता के पूजा में कै सोहागिन रहत ही।" तो रानी कबो कहे होइहें कि इनका कि सात सोहागिन रहत ही, लेकिन वही दिन राजा कहें, "अब हम आउब, हमहू आउब आज, और तोहार देखब कि कितनी सोहागिन रहत ही।" तो रानी भाई गई, पीछे पीछे फिर राजा गए। राजा गए, पहुँचे तो देखत हैं कि हुआँ सात सोहागिन बैठी हैं और अठई सोहागिन में अवसान माता बैठी हैं। पाक पाक बार, उज्जर उज्जर धोती पहिर के बैठी हैं। तो कहत हैं कि देखा, एक तो रानी हमसे इतनी बड़ी झूठ बोली कि अवसान माता के पूजा में सोहागिन साते सोहागिन रहत ही, आ हियाँ तो आठ सोहागिन हमका देखात हैं, एक ठी बुढ़िया देखात है। हमसे इतना बड़ा झूठ बोली, अच्छा चला इनके घरे तो बताएब हम। तो उतने पे वो बूढ़ा कहत यहाँ राजा का कि हियाँ आवा, आवा बैठा। तो राजा आए तो बैठ गए, बैठ गए तो कहानी भय, अगियार भय, कहानी भय, कथा भय, पूजा पाठ भय, सबका सेंदूर उंदूर टीका गा, सेंदूर बिंदी लाग सबके, कहानी भय, सब भूजा चबैना सब चबाइस। पूजा करे के बाद, ओकरे बाद फिर आपन आपन जब सोहागिन सब उठे लागी, ओकरे पहिले बूढ़ा माई जौन रही अवसान माता, राजा से कहीं, "अब तू उठा और जा हियाँ से।" राजा कुछु नहीं बोले। राजा उठ गए, उठ के चला आएन। अब बहुत गुस्सात बाटेन रानी के ऊपर कि आवे तो आज इनका बताई, एक तो हमसे झूठ बोली कि सात सोहागिन रहत ही, हुआँ तो आठ सोहागिन रही। और वो बुढ़िया हमका वो कहिस कि आवा बैठा, और जब अपना सब जनी भूजा चबैना चबाए लिही, टीका बिंदी लगाए लिही, तो ओकरे बाद हमका कहिस बुढ़िया कि जा उठ के अब तू जा, आवे तो इनका हम बताई आज। तो भाई जब रानी आई तो रानी राजा से कहत यहाँ कि लिया प्रसाद ले लिया। कहे हम प्रसाद न लेबे, तोहार प्रसाद उरसाद हम न खाब। पहिले बताओ, तू हमसे काहे इतना बड़ा झूठ बोल्यू?" कहे, "का हम झूठ बोले?" कहे कि तू कहू कि हमरे पूजा में सोहागिन, साते ठी सोहागिन रहत ही, और ओमा तो आठ सोहागिन रही, एक ठी बुढ़ियो रही, पाक पाक बार रहा, उज्जर उज्जर धोती पहिरे रही। कही, "नाही, साते सोहागिन तो रही, अठवा तो केहू नहीं रहा, बुढ़िया तो केहू नहीं रही।" कहे, "नाही, तू झूठ बोलत है, एक ठी बुढ़ियो रही ओमन।" रानी कहत है कि भाई, हम तो नहीं देखेन, और रानी का नहीं देखानी, खाली राजे का अवसान माता देखानी। बड़ा असमंजस में पड़े राजा, कहे, "अच्छा, तू हमसे झूठ बोलियो।" तो ओकरे बाद फिर थोड़ी देर बाद गाँव से एक ठी लड़िका आवा दौड़ा दौड़ा चिट्ठी लइके, कहिस कि राजा, राजा। कहे, "का?" कहे, "आज रात की डकैत अइहैं, डकैत अइहैं, ये चिट्ठी आई बा तोहरे घरे के बरे।" तो राजा कहे, "कहीं तो बड़ी समस्या है।" रानी कहीं कि रानी डरा लेके कहीं, "का बात है, का बात है?" तो राजा कहे, "आज रात की डकैत अइहैं।" रानी कहीं, "जौन सामान उमान हमार गहना गीठी बा, एका उठाए के कतहु धई दिया और धई के और चला भाग चली कतहु।" तो राजा कहे कि न कतहु सामान धरब, न गहना धरब, आ न कतहु जाए देबे तुहका, न हम जाबे। यहीं बैठू, जो अइहैं डकैत, तो जौन उहाँ मंत्र बोलिस बुढ़िया उ, उहे मंत्र हम बोलब। ओकरे बाद जौन होए तौन देखा जाही। तो भाई डकैत आए रात की, राजा रानी दुनो जने बैठा रहेन। राजा रानी बैठा रहेन, तो राजा कहत आ डकैतवा से कि हियाँ आवा, बैठा। अब भाई डकैतवा आए के बैठ गएन, बैठ गएन। ओकरे थोड़ी देर बाद राजा कहे कि चला बैठ भया, अब चला हियाँ से उठा और चला जा। अब वो डकैतवे सीधे रास्ता पकड़ लेहें, सीधा रास्ता पकड़ लेहें भाई, चला गए। न इनके धन लूटे, न इनका गहना लूटे, न मारे, न पीटे, न कुछु नहीं। और रानी चिंता करत रही कि अब तो डकैतवे अइहैं तो दुई जने बाटे, हमका दुनो जने का मार डरिहैं। और जौन गहना गीठी धरा बा हमरे, उहो लूट के लेके चला जइहैं। लेकिन जौन बा, कुछु नहीं बोले, डकैतवे चला गए। अब राजा कहत, "अरे, ई तो मंत्र बहुत काम कई गए। जौन बुढ़िया कहे रही कि आवा हियाँ बैठा, और फिर जो सब जनी लाई चबैना चबाए लिही, तो ओकरे बाद बुढ़िया कहिस कि हियाँ से उठा, तू चला जा। आ इहे मंत्रवा तो हम डकैतवन को बोले, ई कौनो मंत्र हो का? अच्छा लाओ रानी से पूछी।" तो रानी से पूछे लगे, कहे कि का हो, ई कौनो मंत्र है, पूजा में कहा जात है कि आवा हियाँ बैठा और बैठ के उठ के फिर चला जा? कहीं नाही तो ई तो मंत्र नाही होत है। हुआँ कहानी होत है, किस्सा होत है, भजन कीर्तन होत है माता रानी के, अवसान माता के। तो राजा कहे, "नाही, ई मंत्र तो बोला जात होई जरूर।" कहीं नाही, कहीं एक ठी बुढ़ियो रही, ओए मन पाक पाक बार रहा, बुढ़िया रही। कहीं नाही, हम तो भाई साते सुहागिन रही ने, बुढ़िया उढ़िया तो केहू नहीं रहा। लेकिन राजा देखे रहे ने और केहू रानी और सात सुहागिन जो रही, केहू नहीं देखे, केहू जनी नहीं देखी। काहे कि जब राजा रानी का रोके रहेन जाए का कि अब तू पूजा में न जायू, तो रानी बहुत रोवत रही पेड़ के तरे बैठ के। तो वही बूढ़ा आई रही अवसान माता के रूप में, वही इनका कहीं कि तू जा, राजा अब कुछु ना कहिहैं। तो उन्हीं का देखानी ही अवसान माता, और केहू को नहीं देखानी, राजा के देखानी। राजा के भाई विश्वास होइ गया। राजा कहे, "अरे, ये तो बहुत चमत्कारी माता है, हमरे तो विश्वास होइ गया। अब इहे मंत्रवा तो हम बोले हैं डकैतवन का, डकैतवे उठ के आए, बैठे हैं, बैठ के फिर चला गए। लावा प्रसादवा कहाँ धरे है, लावा प्रसादवा खाए ले रानी, और तू सुहागिन के नेवती आवा और पूजा के व्यवस्था करा, पूजा करवावा।" कहीं रानी, कहीं तोरे विश्वास होइ गया, हमका रोकत रहा? कहे, "हाँ, हमका विश्वास होइ गया।" और सात सुहागिन के नेवता और बूढ़ा को नेवतू, जौन बूढ़ा रही। कहीं कि रानी, कहीं बूढ़ा तो केहू नहीं रहा, केहू नहीं बुढ़िया के जाई नेवते। तो अब रानी जनती नहीं ना, कोई अवसान माता ही बुढ़िया के रूप में राजा के देखानी, जौन राजा मना करे रहे जाए का। रानी गई भाई, सात सुहागिन के नेवता दिही, तो ऐसे झूठे जौन बा कहीं, कहीं, "हे बूढ़ा माई, तुहूँ आयु, जौन हमरे राजा के देखानी हू, राजा के कहू के आवा हियाँ बैठा, उठ के चला जा, तुहूँ आयु, तुहूँ का बोलाए हैं राजा।" इतना राजा के बात सुन के गई भाई रानी, सबका नेवता दिही, नेवता दई के बूढ़ा माई के नेवता दिही। आई तो भाई सबेर जब भा, पूजा के तैयारी भय, तो सात सुहागिन तो आई गई। सुहागिन आए के बैठी हैं, तो अब बूढ़ा माई आए के दुआरे पे डंडा लेके खड़ी बाटी और रानी का नहीं न देखात। तो राजा कहत हैं, "का हियाँ खड़ी है, चला बैठा, चला।" भाई बूढ़ा आए के बीचे में बैठ गई, अवसान माता बैठ गई। भाई सब सुहागिन अपन पूजा पाठ किही, कथा कही, किस्सा कही, सेंदूर टिकुली लगाई। अब राजा सब देखत हैं, राजा सब देखत हैं। राजा कहत हैं कि देखा, बूढ़ा के केहू नहीं देख पावत है, हमहीं देखत ही, ई कितना बड़ा चमत्कार है। देखा ना, ये सब पूजा करत ही, पाठ करत ही, इनका सबका नहीं देखात और हमका देखाएगा काहे बरे? तो जौन राजा रोके रहेन है रानी का कि तू पूजा में न जाऊ, वही बरे अवसान माता उनका बार बार दर्शन देत हैं। बूढ़ा भाई प्रकट होइ गए अवसान माता के रूप में। बूढ़ा जौन रही, प्रकट होइ गए अवसान माता, तो कहत हैं रानी राजा से, जौन तुका राजा रोके रहेन है, यही बरे हम इनका देखानिन है, और इनके मन में विश्वास के बरे इनका बार बार देखात है कि जानो इनके विश्वास हुए कि पूजा पाठ में शक्ति है, पूजा पाठ के के आटे, के के नाही, कैसे होत, कैसे नाही, यही बरे इनका बार बार देखात है। तो रानी कहीं कि अच्छा, तबे तो कहत रहे कि ओमन एक ठी बुढ़ियो बैठी रही, लेकिन हमका सबका तो नाही देखात रही भाई। अवसान माता कहीं, नाही, हमहिन रहिन है, इनके विश्वास दिलावे खातिर हम आई रहिन है, और तुहका सबका नाही देखात रहिन है। देखा, इनका विश्वास होइ गया, और प्रसादो खाएन, और जौन है इनका कहिन कि आवा, उठा, बैठा और जा हियाँ से, वो उनके ये मंत्र समझ लें कि मंत्र आए। और वही मंत्र से, वही बात से इनके डकैत सब चला गए, तो इनके और विश्वास होइ गया। रानी कहीं कि हाँ, वही लागे रानी राजा दुनों जने गोड़ पकड़ के उनके माता जी के गोड़े गिरेन, गोड़े गिर के साक्षात प्रणाम कहेन कि हे माता जी, हम नाही जानत रहिने, हम बहुत इनके साथे अत्याचार किहे, इनका बहुत मारे गरियाई है ये पूजा पाठ के लिए, लेकिन अब हमका विश्वास होइ गया। अब माता रानी, अब तोहार हम हमेशा पूजा करब, हमेशा ऐसे तुका बोलाउब, हमेशा पूजा करब, और कतो इनका जाए के बरे हम ना रोकब। हर जगह जइहें, हर जगह पूजा करिहें माता रानी। अब हमका पूरा विश्वास होइ गया। वही लागे माता जी के गोड़ पकड़ेन, माता जी खुशी भइन, इनका दू जने का आशीर्वाद दिहीं, अपने स्थान का गईं। राजा रानी वही दिन से खूब विधि विधान से अवसान माता के पूजा करे लागेन। गाँव में, टोला मोहल्ला में जौन गारी गुप्ता देत रहेन, मारत पीटत रहेन, वही दिन से सब उनके सब बंद होइ गया। अवसान माता उनका सद्बुद्धि दिहीं, उनका साक्षात दर्शन दिहीं। हे माता रानी, जैसे राजा के बुद्धि सही करू, राजा के दर्शन दिहू, राजा के मन में विश्वास भा आपके प्रति माता रानी, ऐसे सबका विश्वास दिलावा माता रानी, सबका दर्शन द्या, सब तोहार ऐसे मानता माने, पूजा करे माता रानी, सबका ऐसे साक्षात दर्शन द्या। तोहार बहुत बड़ा चमत्कार है, तोहार बहुत महिमा है माता रानी। ऐसे माता रानी सबका दर्शन द्या। बोला अवसान मैया की जय। सब भाई बहिनी सब कहानी अवसान माता का सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। आप सब कमेंट नहीं करते न और न कहानी सुने। आप सब पूरी कहानी सुना करें और कहानी कही सुन के कमेंट में जरूर बतावें। बोला अवसान मैया की जय।